बाबू, गोड़ रखत है। खुश रहो भैया, खुश रहो। कैसन गोड़ रखत है? देखत ना है? का देखत है? अरे मर्दवा, डॉक्टर होइ गए। डॉक्टर होइ गए? हाँ। केथा के डॉक्टर होइ गए? गोरू भैंसी के। गोरू भैंसी के साथे सिखा जात है का? सिखाए ना जात है राजू, सरकारी डॉक्टर होइ गए। सरकारी डॉक्टर होइ गए? हाँ। तब तो बहुत बढ़िया भाई भैया। रुक, हम पूरा पटीदारन में मिठाई उठाई बांटत है बाजारे से लाए के। ठीक बा, जा बांट दा। जुगनू, ए जुगनू, जुगनू। का मेलू भैया? हला भैया, मिठाई लइया, खा ला। कैसन मिठाई बांटत है? अरे, हमरे झिंगना डॉक्टर होइए। डॉक्टर होइए? हाँ। बैक मर्दवा। बैक मर्दवा ना, सरकारी डॉक्टर होइए। अरे मर्दवा, कोनो नौटंकी में सारा डॉक्टर लाग होई और कहत है डॉक्टर होइए। मर्दवा, तोहरे कौनो जिंदगी भर नौकरी करे ना, तोहरे नौकरी के बारे में ना पता, उ सरकारी डॉक्टर होइए बा। ले जा मिठाई खा। ए बाबू। का रे भैया? अपने घरे आवे में बड़ी परेशानी होले, चाचा के दुआरे कहीं खड़ंजा लगवा दे, चाचा के दुआरे कचरा रहला, अपने घरे आवे में एकदम सही रही। बे, तैना उसारा लगावे, कहाँ देत बा तोर चचवा खड़ंजा, परधनवा लगवावत रहा, गरिया के भगाए देत। अरे मर्दवा, आप काहे ना लगावे रही है? चलो तू हमारे साथ में। चल। ईटा ले बाबू, तो ले ली बिछा तो। दे बेटा, अब हम कुल लगा देती, हाली हाली दे। पूरा तैयार कर, सारा कचरा में आवत जा, जिंदगी खराब। का मेलू भैया, ये का करत है? मैं तो खड़ंजा लगावत है, ये के का हटावत है? आज तक हमरे दुआरे खड़ंजा ना लाग रहा, तोहार बेटा सरकारी नौकरी पाई खड़ंजा लगावत है, हम ना लगावे दी। लगावे कैसे ना देबे खड़ंजा? आज तक हम कचरा में आए, अब हमार लड़का डॉक्टर हो जाए, उला कचरा में के आई। तोहरे आवा जाए हम जिम्मेदार ना है, खड़ंजा ना लगावे दी। ये मार के बा गिरा देबी तो है। आज जबर हो गया ले बेटो, तो सयान हो गया बताओ। निकल सारे, ये खड़ंजा आज लग के रही। डर बेटा, ना मन बना, हम प्रधान के लिए आवत है। जो सारे तुमने प्रधान लिया का खो जाओ। चूतिया सारे नहीं तो। देख ला प्रधान, ये मानत ना है हमार बात, हमें दुआरा जबरदस्ती खड़ंजा लगावत हैं। का मेलू चाचा, ऐसन काहे करते हैं? कहो मर्दवा, कह ना तू आया खड़ंजा लगावे, सारा लगावे ना देत। आज हमार लड़का डॉक्टर होइए, खुदे लगवावत बा, तोहाँ कौन दिक्कत हो? अरे चाचा, हम लगवाई तो तोहार लड़का अपने से काहे के लगवावत हैं? गाँव प्रधान हम ही ने। गाँव प्रधान है, जिंदगी भर बनौते ना है, तो हमार लड़का ना लगवाई, हमार लड़का अपने से ईटा गिरवाए बा, हमने खड़ंजा लगाई। जा मत लगवाए चाचा। नाही, हम लगाई यार प्रधान, जा तू। तोहार लड़का नौकरी कब पास है? अरे पास हमार लड़का नौकरी और कब पास, फार्म भरे रहा, कहिए कि अब नौकरी पाइए। कहिए भर रहा? तब का? तो ना मनबे तब? अरे यार मानब, माने बदे यहाँ लगावत है। यहाँ आवा चाचा। भाग यहाँ से दुनू मिला। ए मेलू भैया, ये खड़ंजा ना लगी। अरे जुगनू तू? हाँ, हम ही बाटी। तोहार लड़किया बहुत पहले फार्म भर के आज डॉक्टर होइए। हमहू अपने जवानी में फार्म भरे रहे, आज हम पुलिस होइए। पुलिस होइए? हाँ। तो मतलब बुढ़ौतिया में कैसे पुलिस होइए? ऐसे तोहसे ना मतलब, ये खड़ंजा ना लगी, जाएंगे से। जाए बाबू, खड़ंजा मत लगावा, इनकर 5-6 साल और नौकरी बचा बा, जेब में रिटायर होइए, ओकरे बाद आइए खड़ंजा लगाइए, हमार तो सारी जिंदगी नौकरी हो। ठीक कहते बेटा, चल। पीछा को रखा। को भैया, कितना समय लागी हमार गड़िया बने में? कितना समय लागी? अरे मर्दवा बना देता, हमें कत्तो जाए को भैया, तब पूछत है। अरे चाचा, वही ये लइके आवत है, तब तक पूछे लागे कितना समय लगी बने में। अरे खोल खोल धरत है, वह बता देता कितना समय लागी, उतना देर हम बैठी। चाचा आज ना मिल पाई, आज एके खोलत है, बिहान बान्हब, बिहान साँझे का आया लइ आया। बिहान साँझे के लइ आ? हाँ चाचा। अरे पहले बतावे के चाहिए, हम गए होइत घरे, यहाँ चूतियन की ना बैठा, एको ना बताए कि भैया गड़िया बिहान बनाई। हम तो सोचे तू अपने समनवा देखत है, गड़िया खुलत ओकर मारे बैठा है, हमें का मालूम तू गड़िया लेवे बैठा है। चोर है का मर्दवा, जौन तोहे हम बैठ के देखब कि गड़िया हमार खोलत है हमरे अखिया के समनवा। चोर और बनावे को चाचा, अपन गाड़ी लेके चला जा, ठीक हो? एक ठे तू मिस्त्री होइए का, इतना चूतिया मत बनवा हमें, ठीक हो? बिहान हमार गाड़ी बना के दे दे। हाँ, बिहान शाम का अपन ले जा। मर्दवा नहीं तो। हे भैया मिस्त्री। का भैया? तनी हमार गड़िया देखा, पता नहीं काहे स्टार्ट ना होत बा है। चलत चलत बंद भइल है? हाँ। रुका देख लेते ही। खड़ी करा। भैया तोहरे गाड़ी में मैग्नेट करंट ना देतो ही हमारे गाड़ी स्टार्ट होत ना हो। कितना खर्चा आई भैया? मैग्नेट एकर नया लागी भैया। कितना लगी पैसवा? 5000 के मैग्नेट आवाला ओरिजिनल वाला। 5000 के? हाँ। अच्छा ठीक बाटे, तू लगा दे। ठीक हो जा, चाय वो पी के आओ, हम लगा देते। ठीक बा। का भैया मिस्त्री, हमार गड़िया बन गए? अरे भैया कब से लगाए का गोरा थी, तो वहीं पता न कहाँ गोल है लौटते नहीं। हला अपन पैसा पकड़ा, हम अपन गाड़ी लेके जात ही। ला बता। जा चलाए, तनी कायदे चलाए, गड़िया स्टार्ट के छोड़ल मत करा। ठीक बाटे। ए मिस्त्री, मिस्त्री हो, ए। का भैया? तनी ये देख लेता अपन का हमार लाइटिया ना जलत हो, हरनवा ना बाजत हो। लाइटिया हरनवा ना चलत हो? ना। खड़ी करा, अच्छा। ले भैया, तोहर लाइट लगाए दे, हारन लगाए दे। कै रुपया भा भैया? तनकी लाइटिया महंग आवेल भैया, कुल मिला के 700 रुपया भैल है। 700 रुपया? हाँ। ए मिस्त्री भैया, हमार गड़िया बनिए? चाचा, अबहीं तोहार बन ना पाए हो, बिहान बना देब। अरे मर्दवा, अइसन का मन होइ गवा जौन तू बनाए ना पाया, बिहान बनवे कहत है? बहुत काम हो चाचा ओमे। अब कलिया कहत रहे बिहान बनाए देब, बहुत काम निकल, ये का होई बा मन? गड़िया कुल बराबर आवल करते न, हम लोग के छोड़े के रहत, हम लोग के छोड़ दे, तोहरे में लगे जात है। लगावा, हमार बनाए पावा बनावा, हम ऐसे लेके चला जाब, हमार गाड़ी बना, तू राहे बनवा के। चाचा, 2 दिन और रुके, लगा दिला। हम 1 सेकंड ना रुकब, तुरंत हमार गाड़ी बना, हम ले जाब दूसरे मिस्त्री किहाँ बनवाई, तोहरी किहाँ ना बनवाई, तू लतखोर है एकदम से। चाचा, रुके के पड़ी, ओकर सामान ना हो हमरे लगा। अरे कवन सामान ना हो यार, ओकर काव ना रहा? चाचा, ओकर मैग्नेटवा एक जनी में लगा दे है, हरनवा लाइटिया इनके में लगा दे, लाइट तबे तोहरे में लगाइब। अरे ई कौन चूतिया मिस्त्री है, हेरा फेरी करत है, निकाल हमार सामान उमान लगावा नीचे। ए, चाचा, अरे भैया, ए, निकल, भाई। चल भाग, भाग। बिहान लगा दे चाचा। बिहान लगा दिए साला, नहीं तो मारे गाड़ी बर्बाद कर दे। बांध सारे हमार, बांध, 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 हम लग जा, बांध। मिस्त्री पहुंच बा है साला, नहीं तो हमार खोल खोल, उनके में लगा देन, उनके में लगा देन, कमात हैं साला। ए भैया सोनू। का हो चाचा? ये हमरे लड़को के दो ठे दोस्त आई हैं भैया, रतिया भर अपनी किहाँ रहे के जगह दे देते। हमरे किहाँ रही हैं? हाँ भैया, तोरी किहाँ रतिया भर रह लेइहैं, सुबेरवा हम लिया के चला जाब। अरे चाचा, मोरे घरा जगह ना, मोरे मामा कुल लड़कवा यार, मोरे भैया के सारा और है, एको जगह है ना तनिको। सारे हमरे लड़कवा के दोस्त हैं, बेइज्जत होइया, अब सारे सोनुआ रख ले, एक रात के बात हो, सुबेरवा आइब हम लिया के चला जाब भैया। चाचा, मोके बड़ी डर लागत है, मर्दवा ना रख पाई। केथा डर लागत हो तुके, बताओ तो है। चला ठीक हो, अच्छा रहा जा। हाँ ठीक हो, चला हो। रतिया भर खाली रही है ना? हाँ, सुबेरे आके हम लिया ले, तो चिंता मत कर यार। ठीक हो। हाँ। कार सोनू कैसन झूम झूम गिरत है भैया? अरे चाचा, बड़ी तेज ओंघाई लगत है हमरे। रतिया भर लागत सोए ना। अच्छा बोला, उन्हें लोग के हम लिया जाई। हे भैया, आवत जा, तोहन लोग के आने आई हन भी नहीं भैया। करे साले, रतिया भर सोए काहे ना है? अरे चाचा, तोहसे हम का बताई, हमार जियरा बहुत तेज डेरात रहा। हम कहे कहीं सारे चोर ओर नोहे, नहीं तो हमार घरा लूट लइ जइहें। यही बदे रतिया भर ही बैठे बैठे हम पहरा देत रहे। तै सही कहे सोनुआ, यही डर के मारी सारे हम तोरी किहाँ इन्हें भेज दे रहे, अपने घरा ना रखे, हम कहे सारे कुल लूट के लेके चला जइहें। ए मर्दवा, तोहार नात बात रहे, तोहरे लड़के के दोस्त रहे, तो हमरे ऊपर का कर मरवाए दे रहे यार? अरे सारे दोस्तन के कौन भरोसा, चला हो। ये सारे चोर दिखाता। और झिंगन भाई? ठीक बा, कब से बुलाए, अबहिन का आवत है? बाक मर्दवा, बस स्टॉप पे खड़ा रहे, बस ये ने कोई तो जुगनू फोन के बुलाए, तू चक्कर लेके तब आवत है। बैठा। और ठीक ठाक बा? हाँ, कुल ठीक हो। ए मेलू काका। चाचा गोड़ धरत है। खुश रहा बाबू, खुश रहा। अरे मर्दवा, हमार बाप ना है, हमार नौकर हैं। नौकर हैं? हाँ, तन चाय बना के लेके आवा, हमार पुराना दोस्त आए हैं। और सब ठीक ठाक बा ना? हाँ, कुल ठीक हो। झिंगन भाई, जैसे तू नौकरी पाई है, वैसे ही हमहू जुगनू अगर नौकरी पाई है, तो संगे मौज गौज लई जात। मेहनत करे होता, नौकरी जरूर पाए होता। ले भैया, चहिया पियत जा। ठीक चाचा। चहिया के सथवा और कुछ लेत जाबे? अब झिंगन भाई, तोहसे का बताई, अगर हमने अपने घरे होइत, चाही के साथे बासी रोटी खाइला। अब नात बात किहाँ अगर चला जाइला, नमकीन दे दिए, ब्रेड दे दिए, समोसा दे दिए, काजू बादाम दे दिए, तो ओकरे साथे पीला। तो का करे खोए के अपने घर समझा। मेलू काका, ऐसन करा, बासी रोटी दूध लेते आवा ना लोन के। लेत आवा चाचा। कहाँ जात है भैया? बाबू, हम कामे जात हई। झिंगना बाबू, बहुत ज्यादा तबीयत खराब है, पहले ओके दवाई दवाई लावा, तब कामे जा। बाबू, तू जाओ ना दवाई दवाई, तो हमें कामे जाए के बा। अरे सारे एकदम से पगले है का बुढ़ौतिया में, हम कहाँ लिया जाब ओके दवाई? तब जो ओके दवाई दवा दे, तब कामे जाए। मर्दवा, हमसे बड़ा पागल तू बाटा, तोरे बुद्धि ना बाटा, वो हमार भयव लागल है, ओके हम साइकिल पे बैठा के ले आब, अब छुई छिड़कियाई, हमें मिठाई ना बांटे के पड़ी। अरे सारे, छुई छिड़के के मारी ओके दवाई ना देवइबे, उ दवाई बगैर मर जाए के रही। अरे मर्दवा, मिठाइयो बांटे के पड़ी। सारे, बांट दे मिठाई 1 किलो। चला ठीक बा। चूतिया सारे, मिठाई बांटे के मारी ओके दवाई ना देवावत हैं, भयो करत हैं, मर जाई सारा तब भयो भयो करे ही। बाबू, हइला मिठाई गाँव में बांट दे, साइकिलिया बैठा रहे, हमसे छुआ ही रहा है। चल ठीक हो, बांट देत है। ले बाबू, है मिठाई गाँव में बांट दे। अब कैसन मिठाई बांट देई? अरे मर्दवा बहिन, पहली बार बा, के तीन बार सुई लगवावे के बाटे। तो तीन बार बांटे के होई? तब का? चूतिया सारे। ले बाबू, एक बार और मिठाई बांट दे, एकरे बाद मिठाई बांटे के झंझटिया खत्म होइए। कैसन झंझटिया खत्म होइए बहिन? तो एक दाएं और जाबे सुइया लगवावे ने। ओसे हम बियाहवा कैले है। बियाहवा कैले है? तब का मर्दवा, रोज रोज ई कुल ड्रामा के करत? करे सारे, नहीं तो भयो रहा तोर बियाह कैले सुई लगवावत लगवावत। अरे भयो रहत का करी, सरऊ कमा के ओकरे ढोई। को भैया? हाँ? हमें लोग 10 में नाम लिखाए रहे, ओमे पास होई के रहे। हाँ। ओकरे बाद 11 में लिखाए रहे, ओमे पास होई के रहे। हाँ। अब की 12 में हइबे करी। हाँ। एमे पास हो, इसको रोक ना पाई। ना, क्यों ना रोक पाई? ओकरे बाद लिखाई 13 में। हाँ। ओमे पास होई जा। ओमे सारे हमने डंका चोर से पास होई जाब एकदम। ओकरे बाद का करबे भैया? अरे साले, ओकरे बाद हमने नौकरी के फार्म भरब, अगर नौकरी मिली है ठीक हो, नहीं चलब कौनो काम धाम करब। यह तोहर सबसे बड़ी हो बकचोदी। तो मर्दवा 5 साल से 10 में लिखावत है, 11, 12, 13 में, 5 साल से कतौ चल के काम करे होत्या, कम से कम 8-10 करोड़ रुपया कमाए के रख ले होत्या। ये तो बात तो सही कहत है यार। एक काम करा भैया, पढ़ाई लिखाई यहीं बंद कर द्या, चला अब बस कत्तो काम धंधा निक से कइ जाए, 5-7 करोड़ रुपया कमाए, कौनो बिजनेस कइ जाए। इहो बात तोर सही हो सारे, चल स्कूल ना चल, चल कत्तो काम ढूंढ जाए। चला। को भैया। अब का है बे? अरे मर्दवा, हमर लोगन तो कमवा खोजे निकल चुका है। हाँ? लेकिन मिली कहाँ कमवा भैया? इहो बात तो साले सहिए कहत है रे, कमवा मिली कहाँ? अरे साले हो देख, एक ठे नया घर बनत बा उहे, चल देखी कि जाने उहे काम मिल जाए। चला। ए चाचा। का भैया? ई तोहार घर है? हाँ। ए चाचा, हमने दोनों भाई मजदूरी करे चाहती, तोहरी के यहाँ काम मिली है? अरे काम तो चलता है बा, जा काम करत जा। चले झिंगना। अबे ए झिंगना। का हो? सारे बहुत बढ़िया काम मिल गया हमने के, एक साल में पैसा कमाए के लाल हो जाबे हमने। अरे मर्दवा, तोसी हम पहिले में कहते जौन 5-6 साल ही पढ़ाई के चक्कर में गंवाया है, अउदल कम से कम 8-10 करोड़ रुपया कमाए के रख ले होत्या। तै सारे सही कहत है, अब तक सारे सही में हमने बहुत रुपया कमाए होइत। चल छोड़ जाए दे, अब कमाए लेल जाए। चल सारे 5 बजिए, चली मालिक से आज वाली दिहाड़ी ले ले जाए, चलिया घरे। ठीक कहा था, चला। चाचा हमने काम के कही, हमने दिहाड़ी दे, हमने चली। ठीक होला दिहाड़ी। ये कैसन खाली 100 रुपया? बिना बुलाए आए हैं, 500 रुपया दिहाड़ी दे। चूतिया नहीं, कैसन 100 रुपया? चला। का रे साले झिंगना। का? दिन भर साले हमने दिहाड़ी करे 100 रुपया मिलल है, 100 रुपया में का होई? तब का करी भैया? हम तो कहत ही सारे चल भीख मांगे, भीख मांगे बहुत पैसा मिलला। सही में? हाँ बे। चला तब। ए भैया। हाँ। हमने कई दिन से भूखे ही, 10-20 रुपया दे देते, कुछ खाए ले। ले जा, दोनों मिला मिल बांट के खा लिया। खाली 1 रुपया? 1 रुपया में दोनों मिला आधा आधा बांट लिया। अरे सारे झिंगना, अब तो भिखियो मांगे कुछ ना मिले वाला। अरे देखा भैया, हमार कहा एक सुना, न भीख मांगा, न चला केहू के यहाँ दिहाड़ी करा। चला एक काम करा, चोरी कइ जाए। चल सारे। जितना सामान रही घरे में कुल लूट लेवे को, कुछ छोड़े के ना बा। ठीक हो। कौन सारे हमरे घर में चोरी करे जात है? साराऊ लोग हमरे घर में चोरी करत जाबे। देख ला साहब, इन्ने सारे दुनिया के सबसे बड़ा चोर हैं। एक दिन काम करे के बहाना हमरे घरे में आए, देखेन काव काव बा, आज सारे जाए के लूटत रहेन हमार घर। बहुत सही करे चाचा, जौन तू इन्हें। का चाचा, कैसन बड़ा परेशान लागत है? परेशान त इतना है भैया जुगनू, जेकर कौनो पूछे मान के ना। हम्मे नेह खोदावे क, रोज मनई खोजे आवत है 2 महीना से, एक मनई ना मिलत है, हमार नेह खोदाई जाए। हमार लड़का ईंटा बालू गिट्टी गिरवाए के रोज इंतजार करत हैं, कब बाऊ घर बनवइहैं, हम्मे सारे चार ठे गारी देत हैं। चाचा, हम्मे लगत बा ना, तोहरे ऊपर कौनो करतब कइ देहे बा, तब एको मिला तोहार नेह खोदे ना आवत हैं। ए भैया जुगनू, कौनो तांत्रिक हो दिखाई देता है, कैसो हमार नैया खोदाई जात, घरा बनी जात। चाचा, हमसे बड़ा तांत्रिक पूरे दुनिया में केहू ना बा। अब्बे हम चौरी बैठब, तोहार देख लेब। ए भैया, ही लागे चला चौरी बैठा, हमार देख ले। चाचा, तू जा अपने घरे, जहाँ तोहे नेह खोदे के बा, उहाँ से इतना माटी लइके आवा और चार ठे लवंग हमें लाइके दे, हम तुरंत तोहार देखब। ठीक भैया, हम लइके तोहरी के यहाँ आवत है तुरंत है। ठीक बा। का झिंगन भैया, कत्तो काम वाम मिलल हो तो हमहू के लिया के चलता भाई, हमरो दिहाड़ी लग जात। अरे यार, तोहे कहाँ से लिया के चली? एक महीना से खुदे हम आवत है, सुबेरे यहाँ बैठत है, साँझे चुम मार के अपने घरे चली जात है, 1 रुपया काम ना कहियो होत हो। ओ मर्दवा, कौनो हम लोग के ऊपरा कुछ कहत ना दे, सबकर काम चलत हो, हमने कमवा काहे ना चलत हो? ई बात तो तू भैया सही कहत है, कौनो चलते बढ़िया तांत्रिक के देखौता यार, नहीं तो हमर लोगन के परिवार खाए बिना मरिए भैया। आवा चला ही लागे दिखाई जाए मर्दवा तब। चला। या काली कपाल वाली दे दर्शन जल्दी हाली हाली, या काली कपाल वाली दे दर्शन हाली हाली। बाबा तनके हमनहू के ऊपर कृपा करा बाबा। का कष्ट बा तोहनिन के? बाबा हमने के रोजी रोटी में ताला लग गयो, रोजी रोटी एकदम बंद हो गइल हो। चिंता मत करा तोहने बच्चा, तोहने हमरे दरबार में आई गया है, रोजी रोटी के साथे साथे तोहनिन के कोखो खोल देवाज। अरे बाबा, हमने कोख खुलल, हमने बाल बच्चा है, हमने खाली रोजी रोटी के ताला खोला बस। रुक जा बच्चा, तोहने परेशान मत हुआ, तुरंत तोहने के हम ताला खोलत हई। या काली कपाल भैरव वाली, या काली कपाल भैरव वाली, लड़कन के कल्याण हो गया हाली हाली, या काली कपाल वाली। लड़को तोहनन के कल्याण हो जाए, आज से तोहनन के काम मिले लागी। ठीक बाबा। चाचा, आपन परेशानी बतावा। उहे लइके आए है बाबा, लवंगिया और मटिया अपने घरा से। दे। या मसानी देवी, या मसानी देवी, चाचा घरे तुरंत जा, चाचा घरे में का परेशानी बाटे, आइके हमें तुरंत बतावा। को मर्दवा, आप कहाँ जात है यार? अरे सारे मेलहुओ चाचा देखावे आए न, देखी काव देखावत हन बाबा के। चाचा, तोहरे घरे में तो खजाना बा। खजाना बा? हाँ। तब काहे एको लेबर ना आवत हन बाबा? चाचा, तू परेशान मत हुआ, अपने घरे जा, तू नेह खोदा, अब्बा देखा ढेर के लेबर तोहरे घरे पहुँची हैं। ठीक हो बाबा, हम जात है तुरंत है। अरे सारे झिंगना, ई तो इनके घरे में खजाना है रे। चली नैया, हमही लोगन झाड़ देई का? चल। चाचा, तोहार नेग खोद देहे। नेग खोद देत गया, जा घरे। को चाचा, तू तो बाबा के यहाँ गए रहे, बाबा कह रहे तोहरे घर में खजाना, हम नेग खोदबे त खजाना मिली, खजाना मिला ना है। खजाना नहीं तो हमन घंटा मिल जाई। रोज ही आके हम 2 महीना चिरौरी करत रहे, "ए भैया चलत जा, हमार नेग खन द्या," त ना खनत गया। बाबा सब मिले, हम बाबा मिलके चाल चले, तो लोग फिर हम हमार नेग खोद देत गया। ओ मतलब ई कौन चाल चले रहे है? चाल चले रहे है। सारा उ लोग 2 महीना दौड़त रहे तब ना समझ में आवत रहा। ए चाचा। का भैया? ई खड़ंजा किनारे जौन पट पुट करत है के बंद कर दा, ई अपन भैंस गोरू हौदी हटाए ला तो। ऊ काहे भैया? हम PWD के अधिकारी है, हमें रोड बनावे के ठीका मिला हो। तो रोडवा जहाँ तक वहाँ तक बनवाइबे, हमरे घर में ले जाके रोड बनवाइबे? तोरे घर में ना बनवावत है, 2 फुट हमार इहाँ बगल छूटा हो, 2 फुट हमार उहाँ बगल छूटा हो। छूटल नहीं, घंटा हो तोहार। कायदे से हटा ले, JCB लगवा, कुल उल्टवा पलटवा दे, भुइ जाबे सही। हमरा एक ठे लड़का पढ़ल लिखल हो, बोला के लावत है, तब तोहसे बतियाई। हाँ, जा बोला के लेके आवा। ए सोनुआ। का बाबू? हउआ एक ठे अधिकारी आए हैं, सड़क बनवाए बदे कहत हैं, कहत हैं तोहार हौदिया उदिया उठा के फेंकवा देब हम। हौदिया फेंकवा देइहैं? हाँ, चल देख बे, हड़कावत हैं। का हो भैया? हम PWD के अधिकारी है, जात हई रोड बनवावे है, अपन हौदी उदी हटवाए ला। हौदी फौदी एको ना हटी, ठीक है? 20 साल से हमार भैंस गोरू हौदी कुल यहीं है और यहीं रही, तू बड़का अधिकारी मत बना। ढेर तउआ मत, 20 साल के जुर्माना देवे के होई, बाप पूत के गड़िया फाट जाई, ठीक ने? काहे बदे जुर्माना देवे के, मतलब जमीन हमार हो? जमीनिया तोहार ना, ना तोरे बाप का हो। 2 फुट हमार इहाँ बगल छूटा हो, 2 फुट हमार उहाँ बगल छूटा हो। ए सोनुआ, यहाँ। का भे बाबू? सोनुआ, सारे जवन ओन्ने करत हन, करत भैया, ओन्ने सरकारी महकमा हन, फंसाए देइहैं त हमन लोग दुनू जने बहुत बुरे फंस जाब। पागल है का बाबू? उन पढ़ लिख के अधिकारी बने, त हमहू पढ़ल लिखल लड़का है तोहार, चूतिया ना है, उनके जैसन हम नचाए नहीं, घबरा मत तू। त सारे नचाए त ना पइबे, लेकिन हमें बर्बाद जरूर कइ देबे। देखा बाबू, उन्हें कोर्ट तक हम दौड़ाइब, उन्हें मानब थोड़ो। भैया, अपन भैंस गोरू हौदी हम कुछ ना हटाइब, तोहे जौन उखाड़े के उखाड़ ले। चाचा, देखा, तू ई पढ़ल लिखल लड़का के अपने चक्कर में ज्यादा पड़त है ना, अब तू अपने आप के नाश करबे। ए सोनुआ, सारे बन यहाँ इधर सड़क, का चक्कर में पड़ा है तैं? बाबू, पढ़ल लिखल है मर्दा, हम चूतिया ना, इनके जैसन मैं चूतिया बना लिए का? जाओ, जौन उखाड़े के उखाड़ ले तू। मेलू, ए मेलू, मेलू। का साहब? है ला नोटिस पकड़ा। कैसे नोटिस साहब? सड़क के किनारे अवैध कब्जा करे है 20 साल से, ओकर 45,000 रुपया जुर्माना लाग बा। 1 महीना के अंदर अगर जमा ना करे तो 15 साल के तोहे जेल होई। तो हम कहे रहे तू अपने लड़का के चक्कर में पड़ के अपने आप के नाश करबे। अरे साहब, ई लड़का सारा हमें नाश कर धई देई। का रे सोनुआ? का बाबू? सरऊ बनावे ना देत है, रोड लफड़ा करे है। हे दरोगा साहब आए रहे, नोटिस दे गए ने, कहते हैं 45,000 रुपया जुर्माना दे, अवैध कब्जा करे है, नहीं 15 साल तो जेल होई। जेल होई? तब का? तू मर्दवा टेंशन मत ले, अधिकारियों को ना छोड़ब हम, दरोगा साहब के ना छोड़ब, सब हम कोर्ट में घसीटब। हमें लागत सारे त हमें 15 साल जेल में सड़ाइ के छोड़बे। चला पहले हमरे साथे तू मर्दवा कोर्ट में। ए चाचा। का साहब? 500 रुपया हम्मा देता, तोहार केसिया रफा दफा कइ दीत। बाबू, एक्को रुपया दे मत, तो इन लोग से हम कम पढ़ल लिखल ना है, इनहू घसीटब मानब ना हम, चला तू खाली। जे साहब बुढ़ऊ सड़क के किनारे 20 साल से अवैध कब्जा करके बैठा है, घरे खाली करावत ना खाली करते हैं, इनके खिलाफ नोटिस आया बा। नोटिस का के जारी करवाया है? सरकारी काम में रोक टोक करे हैं, इनके हम उम्र कैद के सजा देब, 50 लाख के जुर्माना लगावत ही। बताए दे, थोड़ा ऊपर का पढ़ा लिखा भाई रे। बाबू, तू टेंशन मत ले, हम वकील करके तोहार जमानत करा लेब हम। अरे सारे, हमार जमानत कराए चाहे जी, रोडवा बन जाए दे, तहू आ जाबे जेलवाई में।